चोंधे, तोहार मामला बड़ा बझौला है भइया, एकर निपटारा यतनी आसानी से होय न पाई, जवन कहे तवन साफ। यही लिए तू बार बार दौड़ दौड़ हमरे घरे ना आओ। तोहरन कहे हम रुका बाटेन काका, नाहीं तो हम खून खराबा करब। हम आपन मेहरारू ना छोड़ पाइब, ना छोड़ पाइब, ना छोड़ पाइब, चाहे जौन कुछ कइ डारे पड़े का, बताए देत बाय। ई तो तू जबरदस्ती बतुआए शुरू कइ दिहे बाटे हो चोंधे। जैसे जब तोहार बियाहवा भय रहा, तब ई कुल अकिल तोहरे नाहीं आई, तब बुद्धिया घास चरे चली गई रही तोहार। अब बताओ हमें का, जैसे बियाह तू किहौ, गवन पंपालू लइके आए, और लड़िका पैदा किहिन बहुअरे, तब आखिर तोहार मेहरारू कहाँ से रहि गयू? आय बताओ हमें का। हाँ, हाँ हो भइया चोंधे, जैसा जब तू बियाह किहौ रहा, तब तुहें गवन लइके आवे रहा। जब तू जुआठा बहाई दिहौ, तब तो दूसरे के लम्मा रहा, नहीं तो केहू का गर्ज पड़ी रही तोहरे मामला में टेंगरी बझावे के। सारा गलती तोहरे डंडियात है यह बीचे महिया, जवन कहे तवन साफ। यही लिए अब जवन कुछ होत बा, तवन चुपचाप बैठ के देखो। जब ढेर उखमज करबो और खून खराबा के नाव लेबो, तो भइया मारा जाबो तू। फिर वह बवंडल चालू कइ दियो तोहरे सब। यका सुनत सुनत हमार उमिर 46 साल होइ गए। कब तक सुनत रहब हम? जैसा ओकरे बाद दो तो बहुत दाई मौका मिला, बहुत मौसर आए कि जब हमरे दुइनो जने के बियाह आए, बकिर ऊ मेहरारू हमार दुइनो जने के बियाह कौनो न कौनो इल्लिम लगाए के उसट कराए दिहिस, हुआए भर नाई दिहिस कौनो करमे। तब आखिर अब हमरे सब जाई तब कहाँ जाई? अब उमिरिया खाले चली जात बा धीरे धीरे। अबहीं तो मानो अपने हाथे गोड़े बाटेन, 4, 6, 10 साल के बाद जब हम खटिया लइ लेब तब हमार के करी? हाँ, बताओ हमें। या सह, या तो एकर फैसला आजुई कइ दियो, और नाई तो ऊ मेहरारू हमरा हुए, हमरे साथे गवन आए है ओकर। हे काका, तोहरे सब मिलकर या नहीं दुनो जने के समझाए दिहो, ये कुल कहिहैं, लेकिन ई बात अपने जबान पर कब्बो आज के बाद लइहैं नाहीं कि वो मेहरारू यनके हुए। मैं उसके साथ रह रहा हूँ, पिछले 10-12 साल से मैं उसके साथ जिंदगी बसर कर रहा हूँ। अब हमारा आदत बन गया है, अब उसको नहीं छोड़ पाऊंगा, कौनो करमे नहीं छोड़ पाऊंगा। जौन कहना है तौन साफ। बहुअरे के बात में दम है काका, यमहन कौनो शंका हइये नाई है। जैसा ये 12-14 साल ओकरे साथे बिताइन, तमाम परिश्रम किहिन, अब पाँच छह ठो लड़िके होइ गए इनके। तो अब यह अवस्था में अगर कबूतरा इनके साथ छोड़ दिया थी, अरे तब ये पलिहरे बानर होइ जइहैं काका। सरगे से गिरा खजूरी मटका, ना भुइँ के भय ना ऊपर के भय, आखिर जइहैं तो कहाँ जइहैं ये? तो का चुप रहते पांडे जी, तो बड़ा नीक रहा यार। जैसा यनकै तो मामला फिट बा, इनके मेहररुआ है, लड़कियों है चार पाँच ठौरा, अब यनकै का बगदा है? तो आखिर यनके जौन दुइ भाई बेचारे रणुआ घूमत बाटे, वनहू के तो कुछ ठौर ठिकाना होए के चाही कि उनका जिंदगिये रणापा खेवत खेवत बीत जाए। हाँ, ई गलत है कि नाहीं गलत है? जैसा यनकै जब सझाए गए रहा, तो बाकी दुनो भावन के बियाह नहीं होइ जाए देख चाहत रहा कि नाहीं होइ जाए देख चाहत रहा? काका, हम बियाहे वाहे हम कब्बो भांजी नाई परेन, ना हम कौनो रोक छेक लगाएन है, ना हम जानी, हमका कुल कुछ नाई जिम्मेदार बाटेन। यनका जिंदगी हुआ, जस मन कहा तस बितावे, ना बिताए पावे तो जाए साधु सन्यासी होइ जाए, लेकिन हमरे घर में खरच तक नाई चाही हमें। अभी तो साफे साफ जबरदस्ती बतुआ शुरू कर दिया हुआ तू बहुअरे। जैसे हमें बताओ, जवाब दिया वह बात का कि जब बियाह चुंधे किहिन, गवन पंपालू लइके आए, लड़िका तू पैदा किहौ, तब या तो तीनी जने आपसदारी में सुलह समझौता से काम चलाओ, और नाहीं तो इनके दुइनो भाइन के तुहें बियाह गवन कइ डारे रहा। तू सबसे बड़ा तो बाट्यो, तब बड़ा रहा, कुछ तो फर्ज तुहें निभावहिन का चाहत रहा। हाँ, बताओ हमें, ई गलत है कि नाहीं है? अरे तो अब से कइ डारे, अबहीं कुछ बगद थोड़ा गए बा। अबहीं जब प्रयास करिहैं बहुअरे, तब इनके दुइनो भाइन के बियाह कौनो न कौनो मेर के होइ जाई। फालतू के बात कही ना कहो चिरंजी काका, और चाहे जवन कहो, मने 48-49 साल के हम बाटेन, 46 साल के पंपालू बाटे, ई उमिर हुए बियाह करे के, हाँ? अब तब सकून से खाए पी के मरे के उमिर आइ गए बा। अब बियाह करे जाब हम, या सहे कुल कहो या का न कहो काका, हाँ, नाहीं तो बात बगद जाई। कि तो काव कह जाई हमरे सब हो, तू चाहत का हो तीनों भाई? जैसा जौने मेहररुआ के साथे तोहरे तीनों जने घाल मेल कइ के बियाह गवन कुल किहौ, लड़िका बच्चा पैदा किहौ, अब पता नाहीं काव तुहें होइ गए बा, यह उमिर में 50 साल के अवस्था में आए के तीनों जने झगड़ा करत बाट्यो, तो आखिर हमें सब कही तो काव कही, हैं? बता, तोहरे सब बताए दियो, जौन निपटारा चाहत हो तौन कह दे हमें सब। हम वह मेहरारू के साथे बियाह किया हूँ, पहले पहला हक हमारा बनता है, हम उसके साथ रहूंगा। इनके दुनो जने का जब सहमति बैठाए के प्रेम से रहे को घर में तो रहें, और नहीं हमारे घर छोड़ के जाए, बस हमारा उसके ऊपर हक है। बियाहवा के एक बाद जब तू भाग गए रहा तो गवन हमरे साथे आया है, मैं लइके आया हूँ इस गाँव में उस मेहरारू को, अब मैं उसके साथ रहूंगा। तोहरे सबका रहे को तो रहो, नहीं भाग जाओ, हमें कोनो चिंता नहीं है। ए पंपालू, जबान बंद कर लो, खैंच के गटइया में लपेट देब अब्बे तोहरे। साथे रहे वाला कौनो गुंजाइश हइये नाहीं है, जौन कहना है तौन साफ कह दिया एक बार। यका कुल अगर तोहरे मन मा कहूँ पलत हुए, तो ओका निकाल के बहिरे धइ दियो, ठीक है? तोहरे तीनों जने के अपना निपटा सुलझे के, तो नाथ बहिया का कटहर छोड़े आयो है। जाओ तीनों जने बाज लियो पहले खूब ढंग से, जे जीती ते रही। तोहरे सबके हरकत पर इहा एक बात है जौन हमरे सब कह सकित है, या तो शांत होइ जाओ, जौन हमरे सब फैसला करी तौन मानो, तब तो पंचायत का कुछ मतलब होवत है। और नहीं भैया, जब तुहैं आपस में लड़ाई भिड़ाई है, तब जाओ अपन निपटारा करो, हियाँ का करे आए हो आखिर? पिछले 6 महीना से इनके तीनी जने तित्तिर घत बाजत हैं, हर चौथे रोज पंचायत होत है, लेकिन आज तक हमरे एक चीज समझ में नाहीं आए बा काका। ऐसा चुंधे के बियाह जब 17-18 साल के रहे तब भय रहा, और ओकरे 3 साल के बाद पंपालू के साथे गवन आए रहा इनके मेहरारू के। अब अउते ये बहुरिया का अपनी आए लिहे रहे। पिछले 25 साल से तोहरे सब निबाह डारेउ जब, तो अब काहे तोहरे तीनों जने बाजत हो भाई? जस अबहीं तक निबाहा तैसे निबाहो जाए के, अब का मतलब बनत है झगड़ा का? यह बतिया तो हम नाहीं बूझ पाइत है कि आखिर भैया बुढ़पवा में काहे बाझा है। अब जब जवान रहे तब तो तोहरे तीनों जने आपन प्रेम से निबाह लइ गयो, अब 50 साल के पहुँचत बाटे तो तोहरे तीनों जने मेहरारू खरती बाजत हो। हाँ, ई का माजरा है? बताओ हमें, कतका खोल के हमें बताओ, तब एकर निपटारा होई, नाहीं कट के मर जाबो तीनों जने। अबहीं तक निबहत यह नाते रहा, काहे से हमरे दुओ भाई बम्बई रहत रहन, वहीं कमात धमात रहन। कबो कबार साल 6 महीना में आई अवाई, एक आध महीना रहत रहन, तब कबूतरा रहत रही हमें सबके साथ। अब जब से हमरे दुओ जने बम्बई छोड़े हैं, तब से मामला बाझा है। कबूतरा पूरा पूरा 24 घंटा नहीं बहुरियन के साथे रहत ही, हमें सबके लंग घूम के तकती नाहीं। अब ई बात हमें कतई नाहीं बर्दाश्त है। सारी जिंदगी का कमाई लइ लिया हमारा, खेत बारी जगह जमीन जतना कुल रहा, कुल पर काबिज है अकेला। तो हमरे सब कहाँ जाब है? बताओ हमें, आखिर धना संपदवा जौन कमानियन हम पूरी जिंदगिया, तौने के मालिक तो बहुरे बना बैठा है। मेहररुओ ये नहीं खुआए, लड़कवन के बाप के नाव के आगे नहीं के नाव लिखा है कुल के, तो हमरे सबका क्यों ना जाने मरे के बाद? अब काहे के ना जाने? जाने जनावे वाला मामला तुहैं पहिले दिया के सुन लिया रहा ना, मगर फैसला तुहैं पहिले कइ डारे रहा भैया। अब 50 साल के अवस्था में तू जाने जनावे महिया मरा जात बाट्यो। अब जवन जका जाने रहा तवन जान भाई। अब जनावे का यक्के रास्ता है कि कहूँ न कहूँ से मेहरारू कइ लो बनोबत दुइनो जने, अब आपन सुख से तुहूँ सब आपन जिंदगी जियो, का दिक्कत है? मने मेहरारू कहूँ पेड़े में फरी रहत ही कि जाई तूरी लाई अब जिंदगी जी। पांड़े बाबा, तू कौनी मेर बतुआत हो, हाँ? तोहरे कहूँ जुगाड़ होए तो कराई दो हमें दुइनो जने बियाहवा। हाँ, सही तो कहत बा चौंधवा। ऐसा तोहरे अगर कहूँ जुगाड़ होए तो कराई दो हमरे दुइनो जने के बियाह, झगड़े झगसा वराई जाए हरदम खरती। काहे हमरे तीनों जने लड़ब? नाही भैया, यस है पंपालू कि जैसे तोहे सबका अगर उमिर अवस्था हुआ 30-32 तक होते हो, तो हमें सब कौनो न कौनो मेर तोहे सबका गोंठ ही दियाइत। बाकी अब उमिरिया ढेर होइगा, 50 साल के अवस्था में कहाँ केहू बियाह हुआ आवत है भैया? यहाँ जवान जवान लड़के 25-25 साल के घूमत बाटे, उनका केहू पुछत्तर है ही नाही। वो बुढ़ापा में तोहार के बियाह करी हो? थौआ जवाब नाई दीन जात चिरौंजी लाल भैया। जैसा इनके खेतौ बारी तो बा, एक जने के हिस्सा कम से कम 25-26 बीघा है। अब धनौ कमान बाटे उमिरिया भर, तब काहे नाई हो सकत? अगर प्रयास कइ जाए तो इनके दुइनो जने के बियाह वहीं हो सकत है। यहाँ 60-60 साल के मनई तो बियाह कइ लियत है, तो इनके काहे न हो जाई? ना, ना, प्रयास वरियास का कौनो जरूरत नहीं है काका। भाई जौने खातिर मूड़ मुड़ाइन, बाबा कहिन एकादशी रहा, अब सारी उमिरिया हम खियाए लाइन इनके तीनी जने के, तो अब बुढ़ापा में इनका हम बियाह कराए कुल सत्यानाश कर दिया। ना, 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 ना। आखिर तो तू चाहत का हो कबूतरा कि ये तीनों भाई आपस में लड़के मर जाए, हैं? बताओ हमें यका, तोहरे मन से जवन हुए तवन आज कबूल दियो। ये बहुत लंबा मामला है, इतना लंबा मामला झेल नहीं पाई हमरे सब। फिर वह बात किहो तू काका, हमें कौनो तकलीफ नहीं है भाई। हम तो जस पहिले करत रहन तैसा अबहू करित बा, सबका खाना दाना कपड़ा लत्ता कुल तबो करत रहन, आजुओ करित है। यही तीनों जने आपस में पता नहीं का कुट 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 बाजा करत हैं। वाह देखो, जब कबूतरा का कौनो दिक्कत हइये नाहीं, तब तोहरे तीनों जने काहे मरा जात हम नास भे नहीं के? हाँ, का चाहत कि बुढ़ापा में तोहे का दे दिया लाए के? दिक्कत यह बात के है कि जवन छयू लड़के बाटे इनके, उनके कुल के बाप के नाव के आगे बहुरे के नाव लिखा है। वो काहे के लिखा है, हम यह बात के जवाब दिए। अच्छा, अच्छा, यह मामला अब पकड़ में आए बात। तब ई तो गलत बात है बहुरे भैया, ई तो साफ है साफ गलत है। कहो बहुअरे, जैसे जब तोहरे तीनों जनिया मिलकर परिश्रम किहौ रहा, तब कुल लड़कवन के तू अकेले बाप कैसे होइ गयो? हैं? बताओ हमें। ज्यादा नहीं तो कम से कम एक एक लड़कन के बाप के नाव के आगे इनके दुइ जने नाव लिखवाए देत रहा, तुम्हें कुल झकसे ओराइ जात। ई बात हम कहेन ना, कई दाई कहेन ना इनसे, लेकिन कुल चीज में जबरदस्ती करत है हरदम, कबो हमार बात माने तैयारे नहीं होते, तब का करी? वाह देखो बहुअरे, तहार अमहन गलती डंडियात है भैया, साफ है साफ बिलगात बाय। एक काम करो, अगर तू ई झकसा निपटावे चाहत हो, तो काल्हिन जाओ आधार संशोधन केंद्र पर, और कम से कम दु दुइ लड़कन के बाप के नाव के जगही चुअधे के पंपालू के नाव लिखवाओ, तब ई झकसा ओराई, नाहीं भैया कट के मर जाबो तीनों जने। खाली नौवे भर बदलुआ देह, गर्ज नाई घुसकी काका, जौन कहे तौन साफ। अबहीं एका फरियाइ ले, बहुत ज्यादा जरूरी है। जब हमार तीनों जने के सझियारी मामला है, तब इन्हें टीएम का ध्यान रखे के पड़ी। बिल्कुल घड़ी का देखा हिसाब किताब सेट होई, नाई तो ना होई। हाँ, बिल्कुल सही कहत बाटे चौंधे। जब सझियारी के मामला है, तो यही मेर होए के चाही, जौनी मेर चौंधे कहत हैं। जब यह मेर के फैसला ना भय, तो हम यक्कहु दिन न निभाए दियब, यक्का कहे देइत है। नौवा चढ़वाइ लेव लड़िकवन के आधरवा पर, बाकी चीज तू हमरे ऊपर छोड़ दे, नास कटऊ नहीं के। अब हियाँ पंचायत में खड़ा होइके एकदम बेइज्जती करब ना उतारू होइ जाओ। चलो घरे पहुँचो, चलो, चलो तीनों जने चलो यहाँ से। हाँ, तो आज से तोहार सबका मामला एकदम निपटा है, जाने रहो का। अब दोबारा ई मामला लइके हमरे मोहारे दिया खिना परे का बताए देइत है। ठीक बा काका, अब नहीं है इनके तीनों जने, हम गारंटी लेत है नहीं है। हाँ, वह कहा, नहीं तो काल फिर पहुँच जाओ तोहरे चारिउ जने। कबूतरा अब तू ही का संभारे खजौन का तौन साहब। ठीक बा पांड़े बाबू, ओका खातिर तू निशा खातिर रहा अब।